नया साल आइ गया 2026, अब बढ़िया चलब, एंजॉय करब। अच्छा। ए गोलुआ मम्मी। का हौ? अरे जाते तनी रच के बजारे। कहाँ, कहाँ? सुना पहिले। हाँ, त कतौ जा, हमार बात सुन के तबे जाए के पड़े तोहका। कैसन सबेरे सबेरे टाइट होइ गए रे? 2026 में हमका शपथ चाहे, शपथ। कैसन शपथ रे गोलुआ मम्मी? हाँ त ला। जैसे जैसे कहबा वैसे वैसे तोहे कहे के पड़े। हाँ ठीक बा, जल्दी कर। भगेटबा। हाँ नाही, चल। हम शपथ लेत हईला कि हम शपथ लेत हई कि 2026 में तोहरे माई से हमसे जब झगड़ा होई त तू हमरी ओरी कल्टी मरबा। अरे ई कवन बात बा गोलुआ के मम्मी, जे हर आदमी झगड़ा हो सुलझावत है कि तोहरे ओरी कल्टी मार जा? दहिजरू के नाती, तू बहुत अपने माई तरफ बोलत रहला, जाना कि ना, लेकिन 2026 में तू हमरे साइड बोलबा बस। हाँ हाँ ठीक बा भैया, 2026 में हम तोरे ओरी से बोलब। कि तू कतौ घूमबा दिन भर, 4 बजत बजत तू घरे आई जाबा और घर के बर्तन मजबा। अरे हे पगली, हम बर्तन माजब रे, और 4 बजे आई का करब? कतौ आदमी घूमे टहरे जाए तो लेट सबेर नाहीं होत है। हाँ, तो हमार कपड़ो तो पछारे के पड़े ने, तो शाम न होइ जाए। चल, हम कपड़ा कछार दे, बर्तन तई माज देवा के। नदी गाड़ू, कायदे से कहती, मजबा कि ना आए? हम माजब, हम शपथ लेत हई कि हम बर्तनो माजब, तोहार लुगवो कछारब 2026 में। हाँ, भीतरे कचार दिया, सायवा हम बाहर फैलाई देबै। वाह दीदी, वाह दीदी। ठीक बा। कि 2026 में सोना आसमान छुअत बा, हमका झुमका चाहे त चाहे। अरे बप्पा रे बप्पा, 1.5 लाख में सोना होइ गया, बिना झुमका देवाऊ बा। दहिजरू के नाती, कायदे से कहती, हमका देबा कि ना? दू तलैया चाहे हमका। हम शपथ लेत हई कि 2026 में मरब जियब, कर्जा करब, खेत घर दुआर बेच के ना झुमका लेब। दू तलैया? हाँ, तीन तलैया। हाँ, अब बस सुना। होइ के जाई? नाही, अबहिन एक ठे बाकी बा। अच्छा, अच्छा, चल। 2026 में हम दारू के हाथ न लगाई, पिए के त दूर की बात बा। ए गोलुआ मम्मी, खबरदार से अगर दारू के नाम पे बोले त, वही तो है जो प्रेशर कम करत है, टेंशन कम करत है। दहिजरू के नाती, कायदे से शपथ ला, दारू छुए के नाय बा, जाना कि नाय, न हम चली जाब नैहरे। बस, हम शपथ लेत हई कि 2026 में दारू छूबे नाहीं करब। अबे साले। पीबो नाहीं करबा। हाँ, पीबो नाहीं करब। और न केहू के साथे बैठब पिए। हाँ, ठीक बा। जाई? हाँ, जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए चंदे गुरु, आवा। क्या करूं मैं इसका? हाँ, त शपथ लेहले बाटा, अगर शपथ टूटल ने तो तोहर टंगरियो तोड़ब। नहीं यार भैया, जाना शपथ ले मेहरारू के साथी। जिन पिए। ये भगवान, क्या जुल्म है। चलत ही हम अकेले पियब अपन मेहरी गुलाम सारे। लेकिन एक सेकंड। अरे यार, चखना तो भुलाइन गए। ये क्या है? हैं? ये क्या हो गया? कहो यार, तू तो शपथ खाए रहा। केतनौ छूटे घर दुआर, भले छूट जाए मेहरारू। अच्छा। केतनौ छूटे घर दुआर, ठीक है। भले छूट जाए मेहरारू। समझ गया। केतनौ कसम धरइहैं धनिया, कभौ न छूटे दारू। क्या करूं मैं इसका, क्या करूं? हेलो।